हेलो दोस्तों, मैं आपकी राधिका, आप सभी को मेरा वंदन, अभिनंदन, सादर प्रणाम। बहनों, हमें भी सपोर्ट करिए, क्योंकि मेरा वॉच टाइम नहीं पूरा हो रहा है। मेरे बहन भाई, मेरे माता पिता, जितने चैनल से मेरे जुड़े हैं, सभी से मेरी विनती, मेरा वॉच टाइम नहीं पूरा हो पा रहा है, तो प्लीज़ आप लोग सपोर्ट करिए, वीडियो को फुल वॉच करके देखिए। और मुझे ज़्यादा कुछ यूट्यूब के बारे में आता नहीं है और इतना टाइम नहीं मिल पाता कि हम रात दिन वीडियो देखें तो और उससे जानकारी लें, इतना टाइम नहीं मिल पाता है। तो प्लीज़ आप लोग सपोर्ट करिए, वॉच टाइम पूरा हो जाए तो देखो, मोनेटाइज हो जाएगा तो ठीक है, नहीं तो ऊपर वाले के भरोसे हैं। तो आप लोग गीत सुनिए, एक प्यारा सा गीत लाई हूँ, आप लोग से ही मुझे कहना था कि फुल वॉच करके वीडियो देख लिया करें, थोड़ा सा हमारा भी सपोर्ट करिए, हम भी सबका सपोर्ट करते हैं। किसी की वीडियो आती है तो मैं ज़रूर लाइक कर देती हूँ। तो आप लोग गीत सुनिए। पति पत्नी का नोक झोंक है, ये गीत आपने सुना भी होगा, फिर भी गाया जाता है। यूँ गाया जाता है कि सबकी आदत में सुधार आ जाए। आजकल थोड़े से आदमी लोग अलग ही उसके बहुत हो रहे हैं, सबको तो नहीं कह सकते, लेकिन कुछ कुछ तो बहुत ज़्यादा हैं, बहुत बहनें हमारी परेशान हैं। तो सुनिए आप लोग। सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। बार बार कही सैया रतिया न घूमा, बार बार कही सैया रतिया न घूमा, रतिया न घूमा, रतिया न घूमा। हमरी बतिया कै कौनो सुनवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। दवाई नहीं बा हो, दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। ताक झांक करें जैसे दियखै लौंडिया, ताक झांक करें जैसे दियखै लौंडिया। जैसे इनके लुगाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। दवाई नहीं बा हो, दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। बतिया तो बोलई अरब खरब की, बतिया तो बोलई अरब खरब की। अरे फूटी कौड़ी के उनके कमाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। फूटी कौड़ी के उनके कमाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। दवाई नहीं बा हो, दवाई नहीं बा, सैया आदत कै कौनो दवाई नहीं बा। तो जो भाई बहनों की आदत खराब हो, थोड़ा छोड़ दें अपनी, अपने परिवार में रहें, अच्छे से रहें, पति पत्नी खुश रहें, परिवार में सभी बच्चे भी खुश रहें।